अरे छोटकनू, ई का करत हो? तू बर्तन धोवत हो? और छोटकी कहाँ गए? अरे भौजी, तू कहत हो बर्तन? अरे छोटका अबहीं हगत हो, ओकर चुतरवो हम्मे धोवे क है, तू बर्तनवे के परी हयू। अरे जान लो, यह डाइन से बियाह कइके हमार जिंदगी नरक होइ गए। भौजी, ई कुल दिन देख के हमार जिए के मन नाई करत है, लेकिन का करी, मजबूरी है, निभावे के तो हई है। देख लिहू भौजी, एक दिन घर दुआर छोड़ के हम भागी जाब। या छोटकी, छोटकी। का हुआ बड़की जिज्जी? का रे लड़की, तोका शर्म हया नाई रहि गए कुछ? तै अपने आदमी से बर्तन धुलवावत है? हम्मे लागत है तोसे हमरे देवरे के बियाह होई के जिंदगी जहन्नम होई गए। बहुत बड़ी गलती भई कि तोसे बियाह भई। जवन काम तुहे करे के चाही, तवन हमरे देवर से करवावत हो। अरे बड़की जिज्जी, ये बियाह हमसे नाई किहिन है, ये तो बियाह हमरे दहेज से किहे रहिन। ये दहिजर के पूत हमरे दुआरी बरात लइके गइन, अब बाहर बराती में ये रिसियानिन, कहिन हम्मे चैन चाही, मोटरसाइकिल चाही। अब सोचो, हमरे दादा के तो हार्ट अटैक होई गए, वो फांसी लगा के मरे जात रहिन। अब बताओ जिज्जी, जवन तय रहा कुल दिहिन, अब एन्हा 2 घंटा मोटरसाइकिल और चैन कहाँ से लाके दे दिए? वो तो भला भय हमरे मामा का कि कहिन चलो चिंता न करो, हम कुल दे दीत है, और बाद में तू हम्मे दे दिहो पैसा। और वही दिन बड़की जिज्जी हमहू अपने मन में ठान लिहन कि अन्हे दहिजर के पूत के न दिन में तारा दिखान तो एक बाप के औलाद नाई। भिखारी कहूँ का। अरे तो कवन गुनाह कइ दिहन हम चैन और मोटरसाइकिल मांग के? आजकल बिटियन से बियाह नाई हुअल है, दहेजे से बियाह हुअत है। जैसे सभे मांगत है वैसे हमहू मांग लिहन। तो अब भुगतो। अरे भुगत तो हइये है, अब एसे ज्यादा का भोगी, लड़के के टट्टी तक धोवे के पड़त है। हमरे हिसाब से बहिनी, सरकार के दहेज पे एकदम रोक लगाए देवे के चाही।